चिल्लाबो त तहार गटैया फाट जाई। ई उमरिया गटैया फाट जाई अम्मा, ना चिल्ला ओतना तेज। हमार फाटी ना, फाटे दे, चिल्लाब। तोरेन का बहुत दुख हुआला, बहुत, तोरे महतरियो का, अतहू का। हमरे चिल्लाए कान का तोरेन के जात बाटे। अरे हो हमार जीजी, गोड़ धरी था हमार जीजी, काव चिल्लात ही एतना तेज तेज? मने तू निकरी आयु घरा मई की, तब ने चिल्लवाई हूँ धई के। तोरे सबके आवाज आवाज नाहीं सुनात बा का? का होई गए हमारी जिज्जी, काहे एतना क्रोधित हिउ? हम बूझ ऊझ नाहीं पाइत हमारी जिज्जी, बताओ काहे क्रोधित हिउ एतना? अरे तू नाहीं बूझत हिउ, तू कुल बूझत हिउ, सन्न मसन्न हिउ तू, सिर्फ चुप्पी हिउ चुप्पी, मीठ बोलनी हिउ तू, मीठ बोलनी। काव दादा, तहसे हम मीठ मीठ बोल दिहन, कौन गलती होइगा, कौन गुनाह होइगा कि तू बात में बात लड़ाए जात हिउ पर बतावत ना हिउ? का होइगा हमारी जिज्जी, का होइगा? अच्छा, तुहा ऐसे करे चाही? लड़कन के एतना तुहा बरबाद कर दे चाही, कोई ओकर नीक बेकार अच्छा भरा बुरा उनके समझ में ना आवत है। बिट्टऊ कहाँ हिन? बुलाओ बिट्टऊ का, कहाँ हिन बिट्टऊ? या हमारी जीजी, अब बिट्टवा का बिगाड़ दिहिस दादा? अरे उ बिट्टवा, बिट्टवा बहुत खतरनाक है, ऐसे ना जाने वका, बहुते खतरनाक जन्मे ही उ, जान लियो ललिका। तोहरे नाते छोड़ी था वन्हे, कैसे वह रॉकेट उड़ाइन कि हमरे कुरिया म जाए का आग लाग गए। राती का आग लागा, बुझायन कैसो पानी लइके। सोचेन आज नाई कुछ कहब, त्योहार बाटे, बिहान सुबेरवे जाब उनके माई के लगे वरहना लइके। कौन मेर के वह रॉकेट उड़ाइन, आय? हमरे चिंतित जब होता तब मारा करत है, और वह ऐसे खतरनाकपन करिहैं, वह ऐसे बरवार बनिहैं, उनके तू भी दिया तन अगर जो दूसरे लड़का हुआ तो, पड़ गया तोहार बेटवा कहौ तो, नहीं तो दुमिच दिया तन उन्हें। यतना चंट लड़का कहूँ देखे नाहीं आज तक जमाने में, हैं? उ ना हमरे ही घर के ऊपर ताने के रहा राकेट, ऊपरा नहीं तान पावत है, अगलिया बगलिया नहीं तो हमरे ही पाए रहे घर दुआर ताने के, ताने दिहिन कुरिया भाली गए, अब भड्ड से फूटा, आ थोड़ा बहुत कुरिया हमार जरी गए, बुझायन कैसो, एक तो मोर शरीर बा, पानी ले ले, ले ले बुझायन, काव कही तहरे लड़का के, एतना बेकार लड़का होइ जात है। जतना रतिया का अगिया लाग बा, ततना हमरे सिनवा में आग लाग बा। खौलत रहा, खौलत रहा, पटक दिया तन उठाए के वहीं, अगर जो पाई गए हुआ तन। अरे तो माटी घर बा, अरे तोहार पक्का बा तो सबके रही। हमरे ना इतना धन दौलत है, ना हमरे आटा जूरत है, तो हमरे मट्टी एक बा, तो वो मट्टी छीन लिए हमें। पिल्लू, इतना पिल्ला बना है, पिल्ला इस पिल्ला का जो रहा है। जवान बने के कोशिश ना करे, घर में घुसरा बाटे। कहाँ है इन? घुसनहरू, बुलाओ, घुसनहरू आके, दलिद्दरवा आके। या हमार जिज्जी, इतना गुस्सा ना करो हमार जिज्जी, माफ कइ दियो दादा, हमरे घुसनहरवा का बहुत बदमाश होइ जाता, बहुत है। का करी, दिन रात बैठ के समझाई था हमार जिज्जी, हाथ एक तर से निकल गया है। जब से गौवा से सड़किया पावा गा है, तब से हाथ एक तर से निकल गया है। और वो जानत हो, अदबदाक तोहरे घर कोरियन जात है, अदबदाक कितना रुअकित है कि ना जा रे, ना जा, ना जा जिज्जी घर के लिए ना जा। लेकिन ये चिंकियन के मारे, लड़कन उड़कन के मारे, वही ओर घूम घूम जाई। अकलिया तो यस पड़ाका दागिस, यस पड़ाका दागिस कि कौनो ओकर थाह नाई है। रुए रुए मंगवावे, रुए रुए। और का करे, ई जौन सुखऊ है, वह ओकर कुल बात मान मान ओकर मन बढ़ कई डारिन। ओकर बात नाई माने के चाही, कहिला उनसे कि ना मानो, ना मानो, लेकिन ओका इतना मूड़ी पे चढ़ाए है, तो पता ही चली एक दिन, जब मुड़िया मूती तब। तू कहाँ रहिउ ललका? ओका देख नाई पावत रहिउ, मारी पूरा कुरिया हमार जलवाई दिहिउ। कहाँ रहिउ तू? इहे कहा है, तुहे मानिक जानी था तो का करी? उहुक मानिक जाने पड़े तो घचनारो के नहीं तो बहुत मार मरतन, बहुत गुस्सा लाग रहा। या हमारे जीजी, कामे काज में इतना फंसी रहन ना कि लड़कन बच्चन के कौनो ध्याने नाई रहा हमारे जीजी। एक ठो देवरान बाटी, एक ठो जेठान बाटी, बहुत काम रहा हमारे जीजी, बहुत काम रहा। इतना सभे मिलके करत है, लेकिन तब्बो नाई ओरात है हमारे जीजी। बहुते काम रहा, लड़कन बच्चन का कैसे देखा और काम कैसे देखा, कुल हिम का करी हमारी जिज्जी, नाई देख पाएन कौने मटक में, तोहार कुरिया मारिस पूरा जराई दिहिस घोचनहरवा। वही बहिनी का करबो, नाई देख पाई, जरि गे, जरि गे, का करबो, फिर से बनाइब हम बनवारी मिलके, कैसो बनैबे करब। और कहा जियरा खलिया ठीक बा? या हमारी जिज्जी चलती हो अंदरवा त तनी कुछ बातचीत करतेन हमारी जिज्जी। जियरा खलिया काव बताई हमारी जिज्जी, बहुत ठीक बाटे, जैसे कटत बा तैसे कुल ठीक है हमारी जिज्जी। नाही बहिनी, ही बैठ रहो, ही दुई बात बतवाए लो, चली जाई घरे। बहुत देर हुआ था हमारे ललका बहिनी। कहे ला तनी तोहरे बेटउआ कारनामा बताए लाई तुम्हें बस। बहिनी, देरान जेठान में कि होइगा कुलिये। अबही तुरंते तो खाना पानी कुल बनाए बनाई के माज वाज सहित के, आज दुतिया हुए और कुल फरारा बना रहा, कुल सब खाइन पीन, भैया दूज हुए आज, दाल भात सब्जी रोटी बनाए रहेन और रोटिया दुइये चार बनाए रहेन। एक जने के हमरे शुगर बाटे, उही नाते और फरा सब मिलाए उलाए खाए वाए गए हमारे जिज्जी, कुल होइगा काम धाम। अरे रतिया के फोड़े रही पराका अराका, कुछ अच्छा लाग रहा कि नाई? मने मनाए मनाए लिहू छोटका दिवलिया, बड़का तो मिलका मनावा गए रहा, आ छोटका तो नाई आए पाएन। का भय, अच्छे से गए रहा कुल? अरे नाई जानियो जीजी, रतिया का ना जब पड़कवा अड़कवा फोर लिया गवा गए, खाना पानी खाए के अस्थिल होइ गवा गए, और एक आध मनई सूतू गए रहीन, और हमरे बूढ़ा पारे रही काजर ना हमारी जीजी। ओकरे बाद में का करा गए, हम और हमारे सबसे छोटकी देवरनिया मिलके, और जौन सबसे छोटकू देवरा है ना, वो जल्दी तनी सूत गए रहे रतिया के, और वन्हे ना हमरे सब टीक बांध दिया गवा गए, काजर लगाए दिया गवा गए, चुरकी बांध दिया गवा गए, तनी बड़वार बड़वार अगवा बरवा रहा, तो हमरे रबड़ लगाए चोटी बांध दिहन, और बिंदी लगाए दिहन, लिपस्टिक लगाए दिहन, जौन मेर के उनके शकल बनाए दिया गवा गए, तो वहाँ जान पाइन नाई राती के। और सबसे छोटकी नंदियो के टीक बांध दिया गवा गए, शादी भी भा नाई है ना, लेकिन सेनुर अनुर नाई लगावा गए, टिकुली बिंदी और लिपस्टिक काजर मुअट के लगाए दिया गए, और नहुक चोटी ऊपर सिंही बांध दिया है। इतना मजा आइगा, माला पहनाए दिया गवा गए रहा। और काव कही हमारे जिज्जी, हंसत हंसत हमरे सबका पेट पिराए लाग रहा रतिया का। आ जब पहिनी सुबेरवा उठिन, आ जब गइन मंजन मंजन करे, तो देखिन चोटी बांधा बा, आ काजर लगावा बा, बिंदी लगावा बा। अब बहिनी जब ससुआ में देखिन ना हमारे जिज्जी, तो अपने आप के देख के चौंक गए हमारे जिज्जी, चौंक गए। जाओ ललका, तू ऐसन बात करत हू बहिनी, ई मेर हंसैबे तो हमार पेटवा दग जाए हमार बहिनी, ई मेर हमें ना हंसाओ दादा। हमारे ढिढवा फाट जाए हमार बहिनी, हम कहाँ अपन खनवा दुद्दू थरिया हम अइबे, ई मेर जो हंसाए दियबू तू। ये हमारी जिज्जी, तू अपन पेट वेट ना फारो दादा, ढीढ़ा उढ़ा ना फारो दादा, काहे कि तू पेटवे से तो नीक लागत हो हमारे जिज्जी, भले तू दुइ चार थरिया खात हो, लेकिन तू पेटवे से नीक लागत हो। तहार पेट जो ना निकला रहत ना, तो तू नीक नाई लगती हो हमारे जिज्जी, नीक नाई लगती हो। ढीढ़ा तहार ब्यूटी हुए ब्यूटी, ढीढ़ा तहार ब्यूटी हुए। ए अम्मा, ढीढ़ा तहार ब्यूटी हुए। जाओ ललका चाची, तू ऐसे जैसन बात करेलू, हंसाई देबू तू, ई लटाई देबू। काहे ललका हमार तू मजाक उड़ावत हियो? ढीढ़ा हमार ब्यूटी हुए, काहे मजाक उड़ावत हियो? भोली भाली पाई जिज्जी के मजाक उड़ाई लो, जितना मजाक उड़ाओ। ई तू प्यार करे के नतीजा हुए, माने जाने के नतीजा हुए, बस और कुछ नहीं। ये हमारी जिज्जी, इतना हमारी जरूरत ना है कि तहार मजाक उड़ाए पाए हमारी जिज्जी। सही बताई तो तू गोल मटोल हू ना, वही में तहार खूबसूरती है, वही में तहार ब्यूटी है हमारी जिज्जी। तू हमें बड़ी सुंदर लागेलू, बड़ी गजब लागेलू हमारी जिज्जी। ए बहिनी, सुंदरती खूबसूरती कुल होई गए दादा, अब चले जो घरे, अब बहुत काम बाटे बहिनी, अब बिहान परसों आए तब अस्थिले बैठ के तोहसे बतुआब, चले दो अबही घरे। ए हमारी जिज्जी, खाए ले दुठू फरवे ले आई, खाए लियो, काहे ऐसे जाती हो? आयु चाहो पानी नाई पाई, तनी फरवे रहे, चलो भूज भात दी खाए लियो हमारी जिज्जी, दुई कवर चल चलो घरम। नाही बहिनी, बनाए बनाए हन, चले दियो, बनवरिया गोरत हुई, ऊ के ढिढ़ो माग लाग हुई, चले दियो। दोस्तों, वीडियो यहीं तक पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए और लाइक करना बिल्कुल मत भूलिएगा।